समझे हो? नहीं। तोरे पेटवा के नीचे हम आए, तू हमें पागल समझत हो? अरे आए, जा वही के लागे। तू खाए क्या बता, पता पाए है कत्तो से। हम जा दवाइया लेती आओ। अरे ए बहिनी दुलहिन, अरे कहाँ हऊ बहिनी? तई दू ठे रोटी पोए होतू, लियउतू देतू, तई खा लेई, दवइया का हमरे टाइम होत ह बहिनी। कब दवइया खा, 12 बजे जात हउए बिटिया। हाँ, बतावा ले, ई बेला होइ जात हउए, अब दुलहिन एक कवर रोटियो ना कहत हन कि दे देई, बुढ़िया खाए के दवाई खाए ले। देखे के चाही, बड़के बेटवा केतना मानत रहे, तवन बड़की पतोह हमें खनवो ना देत हियो, अब का करी हम? हैं? का बहू, का करत हियऊ? अरे का हुए? अरे बहिनी, दू ठे रोटी दे दे तू, खा दवाई खा ले। दू ठे रोटी, दू ठे रोटी, मार दिमाग एकदम खराब होइ गया बा। सुबेरे 11 बजे तोरे आग लगी है पेटे में। अरे बहिनी, हम सबेरे का 9 बजे दतुनिया करके तोहे देखा, हम 10 बार समझाए देई बूढ़ा। हाँ। तोहे अब ऊपर जाए के समय आइ गया बा। हाँ। कम खावा करा। अरे। त फिट फाट रहबू, अगर ज्यादा खाबू त चल बसबू। अरे मोरी माई, बड़के बेटवा के हम एतना मानत रहे, तौन बड़की पतोह हमें ठेहुना देखावत है, ए भैया। हाँ, त जा, बड़के बेटवा के लगे जा, वही लगे जा, का हमरे लगे आओ। आय हो माई गया, अब का करी? ले, ना देबू रोटिया त? एको खाना ना देबा, अबे बनावना नाहीं बाटे, हम बताइ देते, हमार दिमाग जिन खराब करेगा। ओइसे त हमार काम करत करत आधा शरीर डाउन होइ गया बाटे। अरे त बहिनी, कहिया बनाइ के देबू तू? अरे बहिनी, कौने दो में उतरू, ई हाल किहे बाटू। अरे बहिनी, बाल बच्चा वाली होबू त कमन गत हमार करबू? तू हमसे बहस करबू? हाँ। उड़ाई देब, तू हमसे बहस करबू? अरे बहिनी, तोहसे बात न करब, तब का करब? बियाह के लियाए, तोहर सात लावा। एहसान कइ दू। सात लावा से बियाह के लियाए, एतने महंगी के, जा, बतावा ले भैया, कोहो हम चौकिया से बढ़िया से नु लियाए के इनकर बियाह कराए, तवन हमरे संगे अइसन करते त अइसन करबे। अरे भैया, ई त भैया बेलना देखावत है, हम जात है अपने घर। अच्छा, शांति से बैठी रहो। अरे भैया, बड़की तो हम कहाँ जाओ? जा बैठा, गाँव जाके तू हमार बदनामी करबू, बैठाई। अरे बहिनी, तोहर बदनामी से का तोहर गाँड़ दगाइ के छोड़वाइ देब हम। ये जाए त। शांति से बैठाई, बैठाई। ना बैठा, हम बैठब। हम कहते बैठे ना तो आज हाथ पैर तोड़ देब। हमार रोटी ना देबू तो हम बैठबे न करब। नहीं, नहीं, अब दे, बैठ, बैठ यहाँ पहले। देबू? हाँ, देब। देबू? हाँ, देब। ना देबू। अरे बहिनी, ठेहुना देखावत हऊ तू, हमार रोटी देबू? चाप के मार नहीं। अरे तू मार ना, तू तोरे हाथे हमार मुक्ति बन जात बहिनी। बैठा ना तब हम अरे बाप रे। अरे माई, खाए बिना तो मार ना आवत है, इनका करी अब हम? शांति से बैठी रहो, हम अरे मोर माई रे माई। आय। ए भैया, जात है बड़की पतोह, हम एक करे भैया, बेलना लकलकावत है ऐसे, ऐसे। जात है छोटकी दुई रोटी बनाए के देई, त टाइम से खाए के दवाई खाब, नहीं त हमार बुढ़ैयो बेकार होइ जाई। का करब हम? हम कैसे, कैसे डोलब बिना खैले बहिनी? एक रोटी का त भूख हमरे हौ, हम का करब? बढ़िया से बाल ओल झाड़ देती, चला जा स्कूल, ठीक है? और थोड़ा पढ़ाई लिखाई में ध्यान दा, ठीक है? ठीक। अरे माई, अरे का बेटा? कैसन इतना दिन बाद हमरा घर ते आई गेली? अरे भैया, चल, बड़का, चल, बैठ, बहुत, अरे बड़का, बड़के बेटवा पे इतना दावा करे रहे, तवन बड़का बेटवा ते ऐसन किहेस कि मेहरारू लिया, बेलना, बेलना मार के भगा दे। माई आई। आई भैया, उ तो हमें मार के भगा देस बड़की, अब का करी हम? का भई? पहले गोड़ धरा, ये संस्कार गोड़ धरा। अरे बहिनी, खुश रहा, दूधन नहा, पूतन फला, सोहागन बढ़ल करा बिटिया। अरे रुका, देखा था, बहन तोर दादी आए हैं। दे, ओके जाओ स्कूल, ओके लेट होता है। अरे मोरी माई, बैठा, बैठा, बैठा। अरे बेटी। का भइल भाई? पकड़ ला, पकड़ ला। अरे बिटिया, का करी, बड़की पतोहिया हमार बहिनी बहुत, खाना ना देता? बहुत दावा करे रहे, बहुत ओके मानत रहे। तवन बड़का बेटउआ पता नहीं सऊदी चला गया कि अरब चला गया कि कहाँ चला गया, पतोहिया हमें बेलना से मार जब से हम आ रहे तब से कुल ले देत रहू बड़की का। बड़की के लागत रहा, यही नहीं, तू का बोलत थी? बड़की के पानी पियाव चाहे खाना खियाव चाहे, तू का बोलत थी? अरे बहिनी, अरे ए बिटिया, तब तोहे ऐसन आशीष देत है, दूधन नहा पूतन फला सोहागन बढ़ी रहा बिटिया। माई कैसन है? हाँ। बिटिया, अरे बहिनी, हमें दू रोटी देबू तो तोहार आत्मा सुधरे, बाल बच्चा सुखी रही है। तोहार बाल बच्चा सुखी रही। ला पानी पिला, खाना अरे, पी गए बहिनी, पनिया पी गए। प्रीति, माई खाना लियाओ, खाना। इतना दिन बाद, इतना दिन बाद माई आज हमरे घरे उजियार हुई, देखत हो, जा, ला गिलास पकड़ा, जा खाना लियावा। और माई? का भैया? ठीक ठाक से रहली ना? अरे भैया, कौन ठीक रहे, बड़की त हमें भूजी ना, ऐसे बनना बनना। पहले खाना दे, खाना। अरे बिटिया, खाना लेके आए गऊ। खा ला। आही मैया, एतनी रोटी, एतना चावल। अरे केतना हौ? रुका, हम खिया दी, रुका। अरे मोरी माई, माई, तनी, तनी, रुका, हम खिया दी। तनिके, तनिके मुँह हम नाई। तनिका खाओ। ला खा। पानी, पानी ले, पानी ले, अटका तो पानी ले। अरे मोरी माँ, जा बेटवा, हमार आत्मा शुद्ध कर दिहे आज। हमार आत्मा तू शुद्ध कर देलू हमरे घरे आई के। बेटवा, हमार पेट भर दिहे तू। नानी, पहले पानी लिया रहा। हमार शुद्ध होइ गया। बढ़िया लिया तो रहली घरा में लइकवा। बेटा, दूधन नहाया, पूतन फला, सुहागन बढ़त रहे बेटा। अब हमार आत्मा बहुत शुद्ध होइ गया। अब धर दे बेटा, अब ना खाओ। ला, धर डाला पानी। द पानी बेटा, छोड़ द, पी ले। ला गिलासो ला, ला। आत्मा जुड़वा दिहे बेटा, तू सदा सुखी रहे बेटा। हमारा वाई लेके जिए। ठीक है माई, ठीक। हाँ भैया, तू हमार आत्मा शुद्ध कर दिहे। अब हम जात है बेटा, जात है बड़की। अब्बे कहाँ तू? अब्बे जाओ, अरे, बड़की बखरिया जाई। नहीं, अरे बड़की बखरिया जाई। अच्छा, बड़की बखरिया से आइलू है, बताओ। अरे बेलना घुमाए रहा तो जाई, हम कह दे कि देख हमार आत्मा शुद्ध होइ गए। जा बताऊ अच्छे से। हाँ, बढ़िया से उन्हें निहाल कर दे, बताओ उन्हें हम। जा। देखली रे? का हो? हमार माई, हमरे माई के दिल में अभी भी हमने के लिए प्यार है। हाँ, वो तो इतने है। अच्छे से बोलले, साइल खैले। हाँ। देखली? हाँ, हाँ, देखते हैं। तो हमेशा सोचते रहली कि तोहर माई तोसे ना बोले। ते हमेशा ये सोचली तोहर माई तोसे ना बोले। सही सोचीला, पहिले तो मानत रहे ओके, जौन आइल हउआ बंगाल से। हाँ। अरे तोके मानत, तोके मनबे करियो। जितना कुल लेवे देवे के रहे, उतना कुल ले देले हनी ओन्हे। पहिले तो हम तीत लागत रहे, अब हम मीठ लागत ही। जब लाते से मार के भगावत है ना, तब मीठ लागत है। ते जो काम करते बहुत बोले, जो ई वाला घर हमें मिलल है, झोपड़ी वाला, आ महल वाला घर ओकरे नाम। अरे माई का आशीर्वाद रही, एक दिन इहो महल बनी, त जो काम करते बहुत बोले। हाँ, हम तो जाता है। रुक, पहले एक बात सुन। का? माई इतना दिन बाद आई, बहुत देखत आई निराश रहा, कोनो कुछ तो भयल ना, भैया वैया बोलने ना कुछ ओके? सही कहा था, वो कुछ बोले हुई तब माई यहाँ आए हुई हैं। बगैर बोलले अइबा ना कहीं, चलते देखल जा। चला तो। बहुत दुख होत हमरे। चला। आई, अम्मा कहाँ गई? अम्मा, ए अम्मा, बतावा, हम उनका खातिर पूड़ी और सब्जी बनाए इतना बढ़िया, जाए के अपन पूरा मेकअप डाउन करके गैस के सामने 4 घंटा खड़ी, एक पूड़ी सेके है, तले है और एक गायब है। बैठी देखी कहाँ गा है। हमें लगा था छोटका के हाथ ना चली गई। अगर गा होइए तो आज इनका एको करम छोड़ब ना। हमार बेइज्जती करावे बिना तुली है ना, सब तो जाए गाँव गाँव में खाना मांगत हिन कि हमार पतोहिए खाना नाई देत, खाना नाई देत। दिमाग एकदम हमार खराब होइ के बा। एक तो नदी गाड़ा परदेस कमाए गा बाटी, ई ना कि आई संभारी बुढ़िया के। आवे दा, आज बूढ़ा के बताई। का बनी दुल्हन? अरे। आई जाऊ। हाँ, चली गए रहे तनकी घूमे टहरे, गोड़वा बैठे बैठे चिंगुरा धैले थे दुल्हन ने, त तनका यहाँ से वहाँ ले डोल लेई थे ने, तो गोड़वा चिंगुरवा छूट जात है। हाँ, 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 हाँ। हमसे ना पट्टी जिन पढ़ाऊ। हाँ। कहाँ कहाँ तू घूम के आवत हो, केकरे केकरे घरे घूम के आवत हो, केकरे केकरे घरे चाप के आवत हो, कुल पता पाई। अरे बहिनी, वो कौनो बाई भी घरे त ना गए, गए त तोहूँ अपने, ओनहू अपने। अरे बेटवा पतोह उहउ रहेन, बेटवा पतोह तोहूँ, तू बड़ी रहू, ओन छोटी रहेन, त गए त पानी लियाई, पी लिए तनका दोई घूंट बिटिया। पानी पियो तू? हाँ। हमें तू पागल समझे हो? नहीं। तोरे बेटवा के नीचे हम आए, तू हमें पागल समझत हो? अरे आए, जा वही लागे। तू खाए क्या बताऊँ, पता पाए है कत्तो से। हम जा दवाइया लेती आवा। अरे दुल्हन खा ले दवाइया हम। दवाइया खाना मत लिया, इला खा चापा, बहुत भूख लगी रही ना, पूरी। भूख ना। ला, ये तोरा खातिर पूरी बनाए है। भूख ना लागी अब। भूखिया कैसे लागी? ले लेके ते आवत हूँ ना छोटका के यहाँ से। अब का करे तब? ये दे दे एक कवर ते ही खा के पानी पी ले, बिना खाए ले। आपसे सुना हमार बात। हाँ। जाए के उही के लगे रहू, उही के लगे खाऊ। अब घरे ना खाए को। तो हमार आजू बाद खाना ना बनाई। हमार दवाइया तू धरे हऊ। हाँ, तो देते हऊ दवाई का हमको जहर लिया के दे, साफ हो जा। हाँ। बुढ़ाई टाइम हमार तू किस्मत खाए गए हऊ, हाँ, और कुछ नहीं। बना खाए। चल, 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 जल्दी चल। अरे पहले रुक रही, दौले की रुक, पहले सुनल जा, वहरी चल, वहरी चल, देख लेन कौनो वहरी। आ, ई का होत हौ? अरे हरी राम हो, मैं बहुत दुख होता, बहुत दुख होता, देख वहाँ कैसे झचकारत थी हमरे माई के। हला ला दवाई, हला ला पानी, खाए की निपुरिया। भगवान का जानी कहाँ से हमार किस्मत ये रख दे रे। अरे मोरे माई, एक खर्चा और हमरे सामने चल, जल्दी चल, जल्दी चल, देख माई का करती, चल। ए भौजी, ये सुना पहले, खियावा को खियावा, पियावा पियावा, नहीं भेज दम जाई अपने घरे लिया, ले जाई, खियाई पियाई, ना तुम्हें रखा को मत रखा। पहले सुन का भल माई, का भल? तू आ हम फरियावे? हाँ, तो ढेर जिन बोला, ले जा। हाँ, इतने दिन से पाला दे तो इतना दिखाता। तो जा लेके अपने घरे दुआरे जा, यहाँ जो आजू बाजू दिखे सुना, चिल्ला मत। हमरो माई है, नमो रख ले कुछ दिन। ए नदी काड़ू, मरा था पपिया, उ तो ले जा अपने माई ढंग से बोला, ढंग से। का करबे ना समझा रहे के समझा। का करियो? बता दे, ज्यादा जिन बोलो हमसे, ना जब तू रहा ले। कैसे तू बोल, कैसे जबान लड़ाए हमसे? छोटे की जबान। देखा, हमरा आदमी काहे मारत हू? हाँ, केतना बिना मारत तू छोटो हमसे आहू हाथ लड़ावे, आय, तू आहू हमसे लड़ाए। अरे छोड़। नहीं, का करबू तू? जा अपने मन से दुख लगे। आ, का करबू तू? काहे में हाथ छोड़बू? ऐसे छोड़ब। अगर हमरे सामने जबान लड़ाई है तो ऐसे छोड़ब। तो हूँ समाज जबान तो लड़ावत हूँ। तो का करबू? का करबू तू? का करबू? अब हमसे लड़ाई करबे? लिया जा अपने अरे देख रे, मारत क्यों? देख रे। हाँ, ऐसे, ऐसे तो, ऐसे तो होता मन से दुआ बा। हे बुढ़ी बात ना ते कुल होता करम हमार। देखा माई। का तू हमार हाथ पकड़बू? समझावा। पकड़बू? तू हमसे छोटा वाल करबू, हाँ, हम छोटा वाल करे। चला तू हमरे घरे। तो चल लिए के ना पाला जाए के। ऐसे बटोर के रखा भाई, सुना पहले, बटोर के रखा। झगड़ा मत करा, झगड़ा मत करा, चला। अब माई हम अपने घरे लिया के आती, चला। भाई, ऐसे अब माई, तब गिलास अब माई हमरे घरे चला। हाँ, ऐसे है ही साँड़, जो ते अपने एक संभाल, ते बुढ़िया के संभाल, ते मन से दुआ के संभाल, तो का खानदान साँड़ बाटे, नदी गाड़ा में तो बबिवा मरियो, मरत जात। ई बुढ़िया ना से कुल भाव आवत है नदी गाड़ा फोनवा, परदेस गहन कमाए नदी गाड़ू ना, आवे तो हूँ बताई थ। बुढ़िया के पाले हमें छोड़ दे हैं। पकड़ ले, पकड़ ले, माइक पकड़ ले। अब देखा, ओकरे घरे जइहा मत, नट्टिन है, जाना तू ना, डाइन है। कैसे तोहके रोज रोज गरियावत, रोज रोज मारत, रोज रोज कुल कहत है, तू सहत हऊ, आ यहाँ तोहे रहे में डर लागत है। देखली भाई, हमरे के सामने जब तोके इतना झिनकारत रहा, तो अकेले में कितना झिनकार रहा। अरे भैया, का करी? का अमन तोहर बेटा पतोह ना आई जगह? नहीं, दोनों जने रहे, बाकी उनकर तो बहुत हम कुछ जानत रहे। लेकिन उ तो हम्मे एकदम बन्हक से बुरा अब हुआँ जाई मत। हमरे की रोज जवन नून रोटी हो, तोन खाई। हाँ, जाबे भैया। दवाई वाई वही छूट गई ना, चला हम आज संझा के दवाई लेके अइबे। जाए के दवाई लियावा, इतना बनावत खियावत, चुपचाप चू मार के इतना बनावा खियावा। अब वो घरे जाए के नाव मत लिया, बड़के घरे, कि नहीं जाए, अब उन्होंने कहा, माँ को मैं छोड़ दा, ठीक है? जब ये हाल रही। कुछ न, न लेब, न लेब, कुछ न अब तो। एकदम से उन्होंने त्याग दा, एकदम। हाँ। आ चू मार के यहीं रहा, हाँ। जौन मिली तौन खइहा। हाँ, हम जाती खाना बनाओ। जो बना के लेका। तब हम खाओ। हे बेटा। हाँ भाई। ऐसन हो कि अब तू दतुइन करत रहा ना, अब जा दतुइन कइ के आवा तो हम कुछ खाए पी ले, बिलही से वैसे भूखन मरत है, बासी मुँहे बतावा, तो भूखन अब बासी मुँहे है तो तोहें ई समय होइ गए, खर्च से न होई भैया, मुँह न पिरे, जा, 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 तुन करा, जा, तुन कइ के खा ला।